कहो भैया हरे नमस्कार। अरे आप सबके और आप सबके परिवार वालन के मकर संक्रांति मतलब खिचड़ी के हार्दिक बधाई एडवांस ही में। अरे भैया हरे जनतई बाटा है खिचड़ी निचकात बा, और जानत है खिचड़ी से पहिले सब ई सब कार्यक्रम शुरू होइ जात है ले दे वाला। जानत है बहिनी बिटिया किहाँ लइ जाए के रहत है खिचड़ी, और जानत है धान ओन भे रहे, जाई पूछी तैयार बा कि नाई, और तैयार होई त जाई चिउरा उरा कुटाई लेई। हमरे यहाँ चिउरा ही कहथिन, आप सबके यहाँ का कहथिन कमेंट बॉक्स में कमेंट में लिख के बतइहैं। का हो, कहाँ बाटू? ए करियो क माई, करियो क माई, कहाँ बाटू हो? देखा एका सुनात नाई ने। करियो क माई, कहाँ बाटे रे? बहिर होई गई है का? का हुआ चोकरत बाटे? हम चोकरत बाटी? हैं? हम पड़वाही चोकरत बाटी? मूड त जिन खराब करा। जानती है, अगर हम मारे लागे थे ना, सांस नाई लेत, सांस। एकदम ऐसे नाई ले रहे सांस। अरे छिना दमक बीमारी पकड़ ले हन। मजे दिन इलाज चला है। तू तो रहू नाई, तू नैहरे रहू है। अच्छा बतावा का बात है? ई बतावा जवन धनवा भेवा रहन है, तैयार बा कि नाई? जाई चिउड़वा कुटाई ले, खिचड़ियो निचकान बाटई। खिचड़िया उचड़िया न जाए का हमरे बहिनिया खिया? अरे राम हो, बहिनिया बरे बड़ा परेशान रहत है। अगर हम कुछ कह दी तो जांगर जर जात है, न काम न धाम। बस चुप्पे रहा मोटका, जौन तू बाटू धाने गठरियस न, जाए के आराम से धाने गठरी लियावा, समझू? हमसे ना उठी, तू ही जाए को लियावा। हाँ, हाँ, काहे नाई? तू 10 टाथी चापे बरे हो नहीं है। हाँ, हाँ, तू चपवावत है ना? नाही, बिना चापन त मोटान बाटू। हमार सारा राशन पानी खाई के फूल गई बा कोहड़ा एस, हम छिनारी सुखान छुहारा होई गई है। बस जा जल्दी से तुरंते लेके आवा। हम जाबे ना, तोहर का जोए कुटावा, नहीं जिन कुटावा, हमार ना जाता है कुछ समझे? जाबा तू अपने बहिनी ओरे लेके, हमरे नाई। कहा तही, देख ले, इहे है ने, मेहरारू के समझ न पाए। हमका सबे के घरे काम करे के पड़त बा, इनके सबके रहते बे हुए। आखिर बतावा का करी? जा तही, हमही लियावे पड़े और का करबे? अरे तो भैया हरे चैनलवा सब्सक्राइब कर द्या और पसंद आवे तो वीडियो लाइक और शेयर कर दिया। हाँ ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। यह देखा साइकिल छिनार पंचर बा, केथस ले जाई बतावा, केथस ले जाई? ले जाते ना मुड़वा पे ढोई के। अरे तोर लड़की तो पंचर करे से एक मिला है दिन भर लेके नाचत रही इधर से उधर, उधर से इधर। देखा था भैया रे, देख ला आपो सब, मुड़े के लई जाई। सारे न एस एस लड़िका पैदा भा हन हमरे घरे में कि हमेशा साइकिलिए पंचर कर रहत हन। सारे बटेर जैसे कजनी कहाँ सारे जना लागत है, वेस्ट इंडीज से पैदा भा हैं सारे करिया करिया। जात ही छिनारी मुड़न पे लई जाब। अरे हाल क्या है दिलों का न पूछो सनम, अब तो चिउरा कुटाना मुझे भा गया। मिल जाती जो साइकिल मुझे रास्ते में, लाद देता मैं गठरी एकदम सस्ते में। देखते देखते हो रही है ये शाम, सवारी न मिल पाना गजब ढा गया, हाल क्या है? अरे जाते हुए काका, जरा ठहरो, जरा ठहरो, मैं भी तो चलता हूँ। अब तुमसे कहता हूँ, एक बार मेरी तरफ तुम भी देखो। देखो, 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 देखो। कवन आ बे? अरे काका सुखे अही हो, सुखे। कैसे आज पैदर आई हो राजू? अरे चिनिया गटैया थाम ले। अरे, अरे, अरे। अरे सारे, एक तो सरऊ गठरी से दबान रहे हैं, सरऊ ओहिम तू कहता है, गाना गावत है, आ? अरे सरऊ तोका देखे लागे पिछोड़ी गिर गए, अरे राम, कहिए टूट गई बे सारे। अरे यार काका, कैसे गिर गया यार? सारे मजाक उड़ावत है, मतलब ससुर जवन लात मारब ने, इहो नाई कहत है कि काका गठरिया लाद ले, हैं? अब काका गिर गए हैं, त ससुर मजाक उड़ावत है काका के। अरे नहीं यार काका, अरे डेराई रहे ना तोका देख के छिनारा वजिये से निकले लागो। लगित नाई बतावा राजू। बुजरऊ कहे के चप्पलवा देखत है, देखत है कई नंबर का है? कबहूँ बतउबइ नाई बे राजू, तू त ना तोहार कई। अगर लागे न बच्चा दास, त का होई जानता है? चला, कुछ नाई, धोइ लेब, छोड़ जाए, बात करता है। ये साला जब हे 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 कई बोलत है ना, तो मूड हमार खराब हो जाए, खून खौल जात है। सरऊ चिउरवा के नाई ना, कूटी देब, कूटी। अरे यार, का मजाक करत रहे। हे, हम तोहाऊ के तोहार गठरिया दुन्ना उलाद के ले चलते ही पहुँचाई देब चिउरवा वाली दुकनिया, कुटाई ल आराम से बढ़िया से हो। अरे यार सुखे, बहुत मस्त दोस्त है तू हमार। हम जानते ही ना रहे इतना दयालु बाटा यार तू। दादा सारे। का कहे बे? कुछ ना, कुछ ना है राजू। अरे नाही, कुछ ना सोचत रहे, काउ सोचब? अरे हम सोचत रहे मैं साइकिलिया में हौना बा कि नाही, आ ना होए तबो कौनो बात नहीं ना। आवा लादा राजू। अरे काका बैठा रहा कस के, पकड़ के बैठे बा ना, बहुत मजा आए। ते हमका ज्ञान जिन दे, हम कोनो लड़किया न होई, समझे? ते चलाओ आराम से। अरे यार काका, हम बहुत तेज भगाई का छिनारी के? काका हो, एक गाना याद आवत, वो जानता है कवन? अरे जो बीच बजरिया तूने मोरी पकड़ी बइया, कसम से छोड़ दूंगा। का कहे बे, एकर मतलब? अरे यार काका, तोका हम चिउरवा के दुकनिया तक छोड़, हम ई कहत रहे। भगाओ छिनारी, देखी थे कितना दम बा साइकिल में छिनार। अरे काका, ए, ले छिनारी, गेयर लगा देता ही। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। सरऊ नाही तो, ई का गिनत है बे? अरे काका, मार द्या तुमका। गेरवा गिनत रहे काका, कई गेर बा, नौ ठे रहन है, आठइ गिन पाए रहे, तब से धमाक से दई दे है। ले यार काका, अब देखा तू स्पीड हमार, ए छिनेरी के। अरे सरवा रे, अरे बची कुची शरीरिया सरवा भूसा कई देहेस, दोबारा बैठ के गलती कई देहे करे साइकिलिया पे। अरे, अरे राम रे, उठब कैसे हम? काका, ए काका, हम कहाँ बाटी काका? और तू कहाँ बाटा यार काका? दिखाते ही नहीं है। सारे तू मरि गया है ससुर। का बात करा? अरे काका, काका हम अपने मेहरुआ खातिर समोसा ले रहे जेबो में। हे काका, काका कैसे पहुँचे काका ई? यार काका तू कहाँ बाटा? देखात ना यहाँ। सरऊ नाही, जवन जवन लात तोहरे पड़े ना, साला हड्डी तोड़ डाए बा। ए ससुर, ये साइकिल चलाई जा तोहरे की नाही। ए काका, काका, उठा जा ना, चला बैठा, अब ना गिराऊ फिर से। काका तू हिया बाटा? हे, हे, कौन है बे? कौन है? ए, सुखवा तो ये है? तो ये सुखवा? काका, हम ना गिराउब काका, सही कहत ही, तोहरे माई क माछ काका ना गिराउब। एक दाईं और बैठा काका। अरे सारे, एक दाईं नाई सरऊ, तोहरे साइकिल जिंदगी में न बैठी। अरे सारे, एक दाईं हम जानते ही काहे ते एक दाईं बैठे हुए हैं। सारे जवन बचा खुचा बाटी मारे चाहते हैं ना। भैया हरे, कैसे लाग वीडियो ना? पसंद होई तो लाइक शेयर कई दिया। हालत देखा था हमार से ना, बहुत मेहनत करे के पड़त है। और हाँ, अब और फन्नी फन्नी यानी धमाकेदार वीडियो आए हो। और हाँ भैया हरे, जे चैनलवा न सब्सक्राइब करे होया, कई दिहा, बेल आइकनवा जरूर दबाई दिहा। धन्यवाद।